अरे सर, एक सामान नहीं छोड़ना है। अरे मोर माँ, तेलवा, ये देखा, तेलवा के डब्बा, भगवती लूटल। बदतमीज लड़की, एक सामान नहीं छोड़ना है, सारा रेड मारना है, ठीक है सर? जुतवा सियाइ ला ए भइया, संडिलिया सियाइ ला ए भइया, त 20 रुपया में हम पूरा सियत बानी ए भइया। सरवा कौनो आवत नाई बाटेन है। घरे से मेहरारू के जूता चप्पल लेके आई बाटे, इहे बाबू के चप्पल लेके आई है शोपीस खातिर, जौने आइ जाए धंधा होए। त का करबा, आजकल केहू टूटा, तुरंते फेंक के नया गाड़ी लेने बाजारे से, के सियावे आए। धंधा मद्दा बाटे, एका छोड़ छाड़ के कौनो दूसर नौकरी हेरे के परे। कचरा बिने वाला काम करे पड़े लागत है। अरे आज कस्टमर, अरे अरे साहब रुका। आवा आवा, जूता उता सियावे के बा, हा? लावा लावा, दा दा, निकाल, लावा, सी दे, लावा। अरे रुक जा यार, के साथ कौन है? अरे सियउबा ना जुतवा। कई साल से करता है? लगा है 10 साल होई बा। कितना कमाई ले है? कमाई का, दिन भर 100 रुपये कमा लेई थी। दिन भर 100 रुपये? त और का? तो अगर दिन भर हम 1000 रुपये कमा देना ठीक रहे? अरे साहब, तब तो बहुत बड़ी बात बाटे है, कहाँ से कमाउबा तू? तोका हम बैठे बैठे ना पुलिस बनाई देब। कैसे पुलिस बनाई देबा? पुलिस खातिर पेपर होए, दौड़े के पड़े। हम तो पढ़े लिखे नाई बाटी है। हम जो है ना इनकम टैक्स ना हेड है, हेड। ई का होत है? इनकम टैक्स के ना हेड है, लखनऊ से मेन ऑफिस से आई है। अच्छा, जहाँ पुलिस भर्ती होत है। अरे पगलेट, पुलिस के भर्ती ना आए, जवन जेकरे ज्यादा धन दौलत हो जात है, जेकर रेड मारत हन, जेकरे यहाँ आवत हन, छापा मारत हन, छापा, छापा। अच्छा, ओ जवन बियाहवा पड़त के छापत हैं। अरे पगलेट, छापा मतलब जैसे घुसखोरी में केहू के ज्यादा काला धन होइ गया। अच्छा। हाँ। साहेब हा। हाँ, साहेब है। तोका हम पुलिस बना देते हैं बैठे बैठे, ठीक है? हाँ। और चलब अबे छापा मारब, और जितना माल मिले ना, सब दोनों जने आधा आधा बांट लेवा जाए। हमहूँ क देबा? हाँ। हम एकदम ओरिजिनल पुलिस हो जाबे ने? राजू, यहीं बैठे बैठे तो एकदम नगद पुलिस बनाओ, एकदम नया, एकदम ओरिजिनल, एकदम रेडी। तब तो साहब तोहरी नहीं केहू ना है, हम जान ले एकदम कचाई की बाटी है नौकरी से। ला, तुरंत ड्रेस पहन ले, पकड़ा। हैं? पहने जल्दी। नया खरीद लावत हा का? खरीद ना लाते, हम साहेब है, हमारे पास रहत है। हैं? हाँ, जब हम देखे थे अगर दो चार जने मनई गरीब रास्ता में मिल गया ना, तो उनका हम पुलिस बनाई देते थे। टोपिया सही लागत है। हाँ, जल्दी पहन, पहन। कुल हमारे नाप के एकदम बनवाए है लागत है, एकदम महकत बाटे। अरे ससुरऊ सुंघबा, पहन ओका। हम कहा थे हमें केहू मारे ओरे ना? पगलेट, जब पुलिस है तोके मारे, तू सबको मारबा? जैसे जान जाही नकली पुलिस है तब? कैसे जानी? ओरिजिनल आ तू, नकली ना हो, देखत ना यह। हैं? स्टार लगा बा। स्टार लग बा? तो? अरे। पहन जल्दी। आज हम पुलिस बन जाबे। हम पढ़े लिखे ना कभा, बाबू ये जवन हाई करत रहन है जूता चप्पल वाला, त हमहू के ही सिखाए देन, अपन ही धंधा में जुटा बाटी है। अरे, त हम अनपढ़ के पुलिस बनाई देत है। हैं? हाँ। अरे साहब, तब तो ठीक बा। हमें तब जवन हाई है, चाहे जहाँ जाबे हम चला जाबे पुलिस बन के। हाँ। चला ठीक बा है। ये हमार खुली भर्ती है, डायरेक्ट हम बनाए पुलिस। अच्छा? हाँ। पेपर वेपर कुछ ना होए हमार? एमन ना भर्ती निकले, ना वैकेंसी, ना पेपर, ना कुछ, ना कुछ, ना दौड़, ना कुछ। हैं? डायरेक्ट पुलिस बन के निकलबा। तब तो बहुत सही सुविधा बाटे है। हाँ, चल जल्दी। हमें पहले पता होता तो एमे होई होइत हम। हाँ। लेट जिन कर। अरे सरवा, तू सरऊ। चलिए साहेब अब। हाँ, बस उतर, नीचे उतर। ठेलवा? अरे सरवा उतर बे। घुमाओ। हैं? ठेला घुमाओ। ठेला ले चले। हाँ, पड़ेगा? ठेला ले चल, ठेला ले चल। चल, गाड़ी खड़ी करके लॉक कर देते हैं, हाँ? हैं? हाँ। किस ले चल, ले चल। अरे ससुर, जितना कहे इतना करा बस। पुलिस बनाई देना है, बनाई देना है तोका। चल। गाड़ी से लिए चलता, हम कबहूँ गाड़ी पे ना बैठे हैं। अरे सरवा, चल बे। समोसवा खियाई द्या ये सैया, मुरैया खियाई द्या ये सैया, कि हमके जौनपुर वाला कटहरवा खियाई द्या ये सैया। का रे, पहुँच गए? हाँ साहब, पहुँच गए। हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे, केहू बाटा हो, आवा जूता चप्पल सिवाई ला, 20 रुपये जोड़ी। अरे साहब, का साहब? सारे पुलिस हो गया, पुलिस अब। हैं? पुलिस हो गया, पुलिस अब। अब तोहार ना जूता चप्पल खत्म बा कहानी। अरे, वो निकल जाते हैं ना हमेशा के यही ने। जनमाया जिन सरऊ। हैं? पीटे हुआ है, पुलिस है, पुलिस अब। यस। विश्राम सावधान। विश्राम सावधान। हमका ना सरऊ जी आए। हाँ। रुक जा बे। पकड़, लगाओ का? ई का हुआ है? सरऊ पुलिस की निशानी है। पकड़ सारे जल्दी। का? अरे सरवा पगला सारे। बुलाओ अब। का बुलाई? कोई है? आओ। के बा, आवा जूता चप्पल सिवाई ले। अरे सरऊ, पुलिस। का भाई? तुम्हारे घर कोई है नहीं? नहीं। हम लोग आए हैं इनकम टैक्स लखनऊ से। काला धन, काला धन नहीं होता जिसके यहाँ, उसके यहाँ हम लोग रेड मारते हैं। इस करियो धन। काला धन वो होता है जिस पैसा पे ना काला काला पेंट लगा रहता है, उसको काला धन बोलते हैं ना साहब। अरे सरऊ भाई, मारब ना। हैं? सरऊ जिंदगी भर जूता पालिश किया, करियो पालिश हो याद बा। तो सारे पुलिस है, अब चुप रहो, ठीक है? अच्छा। मतलब जेकरे घरे में ना फर्जी रुपये पैसे, ज्यादा रुपये पैसे होत है, ओकरे घरे में रेड मारे के है, ठीक? हमरे घरे में का एक बोरिये धरब का? अरे बदतमीज लड़की, सहूर नहीं है, जाओ बड़े को बुलाओ, तुमसे बात नहीं करेंगे, तुम छोटी हो अभी, जाओ। तुम्हारे घर में जो बड़ा मनई हो उसको लेके आओ। हाँ। क्यों नहीं है? अरे बदतमीज को समझाओ यार। पागल लड़की है, मूर्ख औरत, डराती नहीं है किसी से। हम लोग पुलिस है। औरत है, मारो। साहब मारत बा। बदतमीज, सर के ऊपर हाथ उठा रही हो। सर है, पीओपी है लखनऊ विभाग से। ए, हम औरत देखा दे, इनका मार देब ना, ई करियो थपड़ो चेंज हो जाए। हाथ मत उठाओ, पहले देखो सरकार का पद है, देखो पीओपी है सर। हम पीओपी हैं, अरे, डरती नहीं है, सबसे बड़ा ऊंचा पद है मेरा पीओपी का। हाँ। हम केहू के ना चिन्हित। बदतमीज लड़की, हम तुमसे बात नहीं करेंगे, ठीक है? घर में कोई बड़े आदमी को बुलाओ। ना जानती केहू के। बुलाओ, तुम्हारे घर में कोई है नहीं? हे भौजी, हियाँ देख पागल आई हन है। पागल बोलती है। का हुआ है, का हुआ है? कुछ दे नकल लवा। इनकम टैक्स डिपार्टमेंट लखनऊ से आई है। हाँ, हमारे सबसे बड़ा पीओपी है लखनऊ का। तो का करी हम, आरती उतारी? अरे, तुम्हारे घर में रेड पड़ी है, ठीक है? तुम लोग बहुत माल इकट्ठा कर लिए हो। भगवती लूटू, एक जने बाटन, गोबर काढ़त काढ़त जिंदगी बीत जात बा, रुपया पैसा हमारे घरे में धरा बा। हम लोग ना जीबीआई वाले हैं, जीबीआई वाले। भट्ठा दारू न के हम सीबीआई सुने रहे, जीबीआई का हुआ है? जीबीआई ये है, हम लोग ना गरीब के यहाँ रेड मारते हैं, गरीब के यहाँ। हाँ, गरीब लोग ज्यादा पैसा रखता है बोरा में भर के साहब। हाँ, छुपा के। ए बदतमीज, पीओपी साहब हैं, हाथ नहीं उठाना। भले मारस, भले मारस। अरे तो ले चल जेल में डाल देबे ना, सड़ जाए सेंट्रल जेल में। साहब, हमें बंदूकी ना दी ना, तब दाग देते हैं कसाई हम। हाँ, भट्ठा दारू, आवा दागा। अरे बदतमीज, तुम लोग हटो, साहब रेड मारो, जाओ रेड मारो। हट, हट लड़की। हट। ए, अरे मोरे भाई, भट्ठा दारू। ए बदतमीज, अभी ना तुम लोग जेल में डाल दूंगा, ठीक है? नटई तो दबाई दे भाई। ठीक है, तुम लोग बाहर रहो, ठीक है? हम लोग रेड मार रहे हैं, हाँ? नहीं, हम चलब। रेड मार के ना घर सील कर देब, जौन खा तो दू रोटी खाए ना पबू। हम रोटी नहीं खाती। बदतमीज, बाहर रहो। पेटी ओए! पेटी मार छुआ जिन, बताए देता है। चल बाहर। अरे, नहीं, अरे। रेड मारो सर, रेड मारो। ना? हाँ, मैं तो घुसाई दे हो। जैसे लागत हम ही ने इनका सही बुलाए के लेके आई है घर में, जा हेरा। सुन, बुला के लाई। हट, हट लड़की। अरे, ए, भदेलिया, दलिया खा जा रे। हम मारबो कर। का करे, बर्तनवा उठा के ले जाता? ए, बे। अब नहीं, ये भदेली खरीदे रहा है। पागल लड़की, नहीं, मार भदेलिया। कर। अरे सर, एक सामान नहीं छोड़ना है। अरे मोर माँ, तेलवा, ये देखा, तेलवा के डब्बा, भगवती लूटल। बदतमीज लड़की, एक सामान नहीं छोड़ना है, सारा रेड मारना है, ठीक है? सर, जाओ, आओ। लेके आओ, लेके आओ। इनके लोग को संभालो। ए, चलो इधर चलो। ई कहाँ का? बदतमीज। ऐसन केहू घर में ना कही जाता, अत्याचार करत हाथ गत। ए लड़की, ओए! सर देखो, लेके गई। चल, लेके जा रही, चल, बाहर जा। आओ। जा भट्ठा दारू लेके जात आत गा ना, कभौ सुखी न रहबा। रख, रख। बोला जी, नहीं भाई, एक हाथ दे, सरकार से ऑर्डर आए बे। कमा सरकार भगवती लूटो, बताओ, हम अपने चली जाओ। ए, बकवास मत कर, रख। चलो, हट। अरे, हमार समनवा दे देता ना रे, हट। अरे, माँ। चलो सर, चलो। हमार सामान चला गया। का खाबो, पूड़ी रोज खा तू। अरे सरऊ इतना पागल है, ओकरे घर में सब्जी उब्जी लूट ली है। अब तोहई तो कहा कुल चीज लेके। अरे इतना चिंदी की ना जान रहा ससुर, वो जूता से ये है, वो जाना। हाँ। चल सारे नहीं थे। आओ भैया, क्या बा हो, जूता चप्पल सिवाई लिया। सरऊ साहेब, आओ, जूता वाला धंधा खत्म। चल। हम भुलाए जाए थे। अरे कोई है, जूता चप्पल सिवा लो, 20 रुपये जोड़ी। अरे सरऊ साहेब, हाँ साहेब। बोला, बोला। कोई है अंदर, बाहर आ जाओ। का हुआ है साहेब, बैठे बैठे साहेब, पानी वानी पी ले। मूर्ख लड़की, हम लोग घूस नहीं लेते, ठीक है? इनकम टैक्स डिपार्टमेंट बनारस से आए हैं। हाँ? नहीं, बनारस नहीं साहब, लखनऊ है, लखनऊ। हाँ, लखनऊ से आए हैं। अब मैं वहाँ का पीओपी है, मेन ऑफिसर है वहाँ का, पुलिस है मैं। हाँ, तोरे घरे में आए रेड मारे। दहिजरा नाती, पानी पूछत ही त घूस देत ही। आ जिन न बैठतन, जिन पीतन आई। रेड मारो तुम, रेड मारो। हाँ? रेड मारो। रेड मार दे। जवन बा चर्बी ना निकल जाए तो झर जाए चर्बी। काउ बा हमरे घरे में? हमरे घरे में कुछ बा नाई। तोरे घर में कुछ नाई बे? हमरे घर में कुछ नाई बाटे। पाइप, लोटा, टाठी, बर्तन, गिलास कुछ होए? ई तो सबके घरे में रहत है। हाँ, तो हम लोग जीबीआई से आए हैं, ठीक है? अरे तो का लोटा बर्तन थरिये कुल उठा ले जेबा सर, रेड मारो, रेड मारो। अरे हम रेड मारते हैं हम लोग। अरे साहब, ऐसे ना ए, नहीं रहो, बदतमीज। बताओ। रेड मारो तुम, रेड मारो। आई हो, कूदी हो। का साहेब, गरीब घर के मनई के परेशान करत है? जीबीआई से हैं, गरीब का रेड ही है। हम सब ना गरीबन घरे रेडे मारी थे। हाँ, बड़कवा घरे तो जाए में वैसे गाँड़ फाटत है। मूर्ख लड़की, देख रही हो? देखत ही है। सरकार से आर्डर आए ऊपर से, ठीक बा? ज्यादा चिबिर चिबिर बोल हाँ, ना। सरकार जौन बा ना, चुप। गरीबे के चूना लगावत है। ले चलब महिला जेल में डाल देब ना, सड़ जाबू। के थम नहावे कुल मार बाल्टी उठा ले जाता है। बदतमीज। बदतमीज औरत है, ज्यादा बोलती है। सर, इसको बताओ। हम ना पूरा बंदूक लाया नहीं, अभी दाग देता तुझको। रख के आओ सर, रख के आओ। बदतमीज। ज्यादा बोलो मत, ठीक है? नहीं लेके सड़ा देबो नहीं तो थाना, महिला थाना में। सर आओ। हाँ साहब। समझाओ इसको। पागल औरत, ज्यादा बोलते हैं ना, तुझको भी उठा लेके जाएगा हम लोग। हाँ। एकदम से पगला ही है लागत है। बोले, देखत हऊ? देखत ही। इनकम टैक्स कौन डिपार्टमेंट? इनकम टैक्स, बीडीआई, डीजीआई, कोई है ऐसा है डिपार्टमेंट का साहब? हाँ। ई कुल तो पहली बार सुनत ही हम। बदतमीज, पढ़ लो, पढ़ी लिखी नहीं हो, मूर्ख लड़की। तोहरे खुदे ना याद बा, वही धाई धाई सर, देखो, कुछ बचाओ, देखो, और देखो एक बार। अब कुछ ना, अब जिन जे घरे में। है, छूती है मुझे, नहाई धोई नहीं है, मैं नहाया धोया है। देखो साहब, साहब को कुछ बोलो जिन, पीओपी है, जानते हो, हेड है पुलिस के। हम कुछ बोलते नहीं, थोड़ा बाटू ना, ठीक ठाक हो, देखे में तो कुछ बोलते नहीं है हम। अब हमार बूढ़ा ही ने बहुत चल रही, कुल उठाए ले जाता है। कहीं तू काव करत रहू घरा? इसका पति कहाँ गया है? तू साहब रखा हुआ। बोलती है ज्यादा, ज्यादा बोलेगी ना। साहब, तू रखा हुआ। तू अपन नंबर दे देबू ना, तो तोहरे घरे रेड न मरवाब, चला जाब। ठीक है? नंबर के था दे? बात करब। जौन आई है तवन ही बतियाइल ने। नंबर दे देबू, बदतमीज। साहब आवा, आवा साहब, मरवाई रेड, नंबर देबू। अभी हम सारा घर उठा लेके चले जाएंगे ठेला प लाद के। साहब जानता है, ये गरीब है, जाए जानता है, अब बस करा, चलिए अब। हाँ, चलो। हे, लोटो, लोटो ले, लोटो, लोटो, बिन ले। साहब के हम पनिया नहीं पी जाए। अरे, बिन ले। पानी ले लेगा दूसरा लोटा। बिन ले कुल। हे, दे गिलास, ई ले सब पूरा ले ले। कुछ जिन छोड़ा। खटियो लाद ले साहब, खटियो लाद ले। हाँ, ले चलो, उधर खातिर ना बे। चल, चल, रखा हो तू लाद ले। पकड़ ही जाए इसे। बदतमीज, कुछ बोलोगी ना तो जेल में डाल देंगे, सड़ा देंगे तुमको हम। ठीक है, मूर्ख लड़की। सीबीआई वाला समझती नहीं है अभी। लादा साहब, लादा, लादा इसे लादा, हाँ, बस। ए, पाइपियो पिए लाद ले। लादा, लादा, जल्दी लादा, लेट ना करा यार साहब तू। बस घुमाओ गाड़ी, गाड़ी घुमाओ जा, गाड़ी घुमावा। घुमा, ए सरवा गोड़वा पे। ए? चल। ठेला साहब। चला, जल्दी चला साहब, जल्दी चला। और कतौ चल जाए, अबे रेड मारबा, बस इतना ही। पहले इतना बेच के आवा जाए पहले। हाँ? हाँ। हाँ, चलो, रुको, ठीक। रुको, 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 रुको। ढाई ले देखा, कौनो देखत ना हो। चला। कहाँ का बेचबा, कबाड़ खाना में? हाँ, जल्दी चला। आवा साहब। चल सरवा। अच्छा साहब, तू के साथ सीबीआई में? सरऊ, हम सही से सीबीआई न होई। हैं? हम ससुर हई फर्जी। इहे हम चूतिया बनाए वाले लूटी। चल सारे जल्दी, मैं कौनो आ जाई। चला, तब तो बहुत बढ़िया बा। अब सरऊ तू कहीं में ले रहा। हाँ, हम अभी लगा रहा भाई। हाँ, चल।